आशीर्वाद धइ ली। भगवान करा सानत जा, पोत लौट गया। ई कौन आशीर्वाद? हाँ। अबे तोहार राज ना चलता है, अबे हमार महतारी बाप जियत है। जब तोहार महतारी अइहैं ना, तभे रहू आई तू। हाँ। एक तो छिनारी पाती से जान अकच्छ होइ गया है। ई पतझड़ के समय आइ जात ना, का जानी कितनी पाती गिरत। रोज रोज संझा बहारा, सबेरे बहारा, जान अकच्छ होइ गया है। चला बगल हुआ, दिमाग खराब है। जौन काम कभो न करे रहा ना, उहो करे के परत है। नैहर में रहे है, महतारी बाप कभो गोबर ना कढ़वाए, हियाँ पता ना काव काव करे के पड़त है। का जानी कौन कौन दिन देखे के परे है घरे में। बूढ़ा माई यहाँ गोबरा पानी ना कर सकती। अब गोबरा, गोबरा खाए जाती है, गोबरा, हाँ? नरक मचाए है। बहुत दिमाग खराब होई के बाटे, कौनो काम ना। दौड़ दौड़ जा, दौड़ दौड़ जा, बस। अइहे पियोट दे। मारूंगी, फस। ए बूढ़ा, का बाटे तू? हमारी गोबर ओबर भरन ना होया है, हाथ होत गंधाए लाग। हाँ, होए। हम नैहर में कबो गोबर ना भरे। नैहर में ना करे होते का, पहले बताए होते, हमार बिटिया डंड कलम डोलावत है, कुछ ना करे, सब करे खोई। अरे भैया, हम कहते ही जौन अटे हुआँ माँ बाप गोबर नहीं कढ़ाए बा, लेकिन ये हम सब तबो करी थी। करे परे, हम बिटिया के आया। करब ओरब ना, एकरे चक्कर में जिन रहू, आज कई दिन मजबूरी से कई दिन ना आए रहू। अरे तो। ना, पहले तो ना बताए दे, हमार बिटिया कुछ ना करे तो का सब करे खोए, कथा भी ना आए बाटू। हम जात ही नैहरे। आए ले, तीसरे दिन रोज तोके हम कुदवाउब नैहरे। जात है ये जानतिया ही नहीं, तू आया बतावे। हमरे नैहरे से फोन आ रहन, बियाह परा बा। रोज फोन करे, हम कोनो ठेका ना ले। तोहरे काहे ना रोज फोन आवत? तोके केहू पूछबे ना करत, तोरे नैहर में तो केहू पूछबे ना करत, तू कहबू दूसरे का। बियाह गवन कइ देहे, हथिया आपन जिम्मेदारी देखे, फोन नैहरे देखे सारी जिंदगी। जानतिया, परे परोजने बिटिये पूछी जात ही। हमार इतना बड़ा रावण अस परिवार है, सब जौना हमका बोलावत है, हमार मान सम्मान है, जा भाई गे, तू रोक लेबू हमका? निस्काय तो जा दे, हम जाने दे। नहीं, हम 10 दिन पहले जाब बस। जानतिया, कुटना है, तेलवाई है, रामायण बैठे, 13 तारीख के बारात जाए, और जौन था बिटिया बहिन है, पहले से न जाबे का? अब पहले से जाबू तो, लेकिन अब घर के के करे? करू तू आपन, चाहे बस का नाई, हम ना करब सारी जिंदगी, आवे तो उनका तो हम बताई थे। हाँ, तू बताओ, जौन बताओ, खोए 50 ठी गोरू जिया ले हमरे भरोसे, चाहे करू, चाहे जिन करू, समझू? हाँ, तो आवे तो उनका ना। नैहरे रोज रोज कूदे, जब देखा तब नैहरे, जब देखा तब नैहरे, इनका नैहरे बाढ़ा बाटे। यही बीच के पता हो गया। मारे हैं, अकच्छ मचाए दे रहे हैं। रात दिन मूड खराब करे रही है। मारे यहाँ नरक कर दे हैं, यही पता हो बाटे। का अब हम्मे तू के का बरबराती है मेरे बात? काहे न मूड खराब रहा? हाँ, अब हम काव करी? का भा? ये रोज नैहरे कूदी है, जब देखा नैहरे, जब देखा नैहरे, ये नैहरे मारे हैं, आ तू अबहिक लौटा बाटे, मारे हम तू जीव बिगाड़ दे बाटे। अरे तब कहा करी, जान दिया, पहले ना उनके रिश्तेदारी क्या है, अब जान दिया, थोड़ा संझा के पार्टी उल्टी कइ देन, कहे रतिये रहा, का करबे, रतिये में हन्ना था एक बार। हाँ। अब रात में खाए पिए सोए, सवेरे के निकला ही। तू पार्टी खा और हमका खाए। का भाव का? हमारे यहाँ एकदम नरक है, जब देखा नैहरे, जब देखा नैहरे, कितना नैहरे उनका पुछवैया केउ नाई बा, और रोज नैहरे कूदी रहत ही, वो तोहरे बढ़ाए बढ़ी यहाँ। हमरे समझ में ना आवत, का जनी का पावत रहत ही, जौन चौथे दिन नैहरे तैयार रहत ही। उनका रोज बियाह गौन पड़ा रहत है। तो का करी हम, अब कई बतावत हो। उनका लइ जाके छोड़ दे, अब के वहीं रहाई दे, हाँ। आई मुलिया जे हम गाय भैंस सब हम बेच देब, हम खेत अधिका दे देब, हमरे बस के नाई, हम ना कह पाऊ। तब यही बरे हम घरे रहित ना है, नेवते हकारी रहित, कम से कम आप आराम से पड़ा रहित है, टेंशन मुक्त रहित, घरे रहित, हम यही कलेसे की चाहे से जान ले हम परेशान रहित। न गोबर कढ़िए, न दुआर बहारिए, तो के करे, हमरे जांगर बाटे, हमरे भरोसे गोरू बाटे न। अब का करी, ना हम तोहका बिगड़ सकत ही, ना उन्हें बिगड़ सकत ही। तू उनका लइ जाके जैसे छोड़ दे, यही लगते न। आज लइ जाओ, छोड़ दे, उनका बता दे, रखे रही हैं। हम इनका साल 2 साल हम ना आवे दे। जाए। ओकर देखे तनी कथम बताई थे। देखा जी, उनका पहुँचावा। मारे हैं एकदम जान अकच्छ कइले हैं। अब के चले जाब ना, लौट के अउबो ना करब। वे एव का हमका जाना थी, मंजन उंजन धरे ही ना। वाह। मतलब तू एकदम रेडी है? हाँ, रेडी न रही तो का करी? बतावत हा। हम ओसे पूछा तो कुछ? तोसे का पूछी? तोका तो इतना दिन से कहत हई, तोरा समझिन में ना आवत कुछ। मतलब तू ना केहू पूछबू ना अचबू, आपन जैसे मन कहे वैसे करबू। हाँ, वैसे करबे, का करबे तू? हमरे परा है नैहर में बियाह, तू सब जने जाए ना देबे, का करी, हम जाई ना? तोहरे नैहर में जब देखा तब बियाह परा रहत है, दर महीना दर साल। जब इतना बड़ा परिवार है, साल भर में दो चार ठे परबे करे। अबे जाए आवे जरूरत ना, एकर रखा समझू कि नहीं? रखब अखब ना, एक चक्कर तू छोड़ द्या। हमहू अबे नेवता से आओ तो हमरे उतना समय ना, नहीं तोका पहुँचावे का। ना जावे पहुँचावे ना, एक फोन करब माधव, तुरंत चली जा, वैसे तू लखत रह जा। तू अपने भाई भौजाई गुमाने कूदती नहीं है ज्यादा। काहे ना कूदी भाई भौजाई गुमाने? हमरे भाई भौजाई यहाँ पूछत है, घर परिवार है, पूछत है, जात ही। एक चीज यो जान लो, अब के तोका ना सार लीन हुई ना तो बताऊ। तू का सार लेबे? एक चक्कर तू छोड़ दे, हम वो सारब। हमार महतारी बाप इतना मजबूत है, हमका खियाए लेंगे, पहिना ओढ़ा लेंगे, समझा? तू तरसा अपना का माई पू। घबरात का है, चला, देखा। जौन कभो ना करे ना, उहो आज तोहरे खिया करे है। हाँ, काहे के करे तो तोका पड़े ना। करे पड़े, लेकिन इतना ना जान रहे कि इतनी तोहर जौन अटे गिरी स्थिति है, इतना 52 ठे सरिया के डांगर जिया ले आई, ये गोरू ना कौनो काम ना धंधा। अच्छा, गोरू ओरू जियावे तो के मतलब आटे कि हाँ, जियावा जाते अच्छी कौनो जौन अटे भैंस के चराई उराई बना ले, एक आखी भैंस जिया दे, नौकर चाकर लगवा दे, अपन गोबर ओबर वही घरे, घरे के मनई गोबर टारत है। तो मतलब तोहरे में एक ही नौकर लगवा दिए, अबे तक हमारे घर में कौनो नौकर नहीं लागे, नौकर लाग गए। चला ठीक है, ठीक है, चला अम्मी से मिला, छोड़ देते हैं, अब की फिर हमू दर्शनो न होई तो। हाँ, तू रह जा। चला। हाँ, हाँ, बताओ। अम्मा। का बा? जात ही। कौन हमरे रोके तो रुकिन जात है? आए, अस कहत या जैसे लागत ला गोड़वा धइली। भगवान करे सानत जा पोत लौट जा। ई कौन आशीर्वाद आटा? ना देखा तो जिनिन द्या, लेकिन उल्टा सीधा का बोलत फिर लौट के ही अबू। हम आ जरा 4-5 साल छोड़ब। तो खुद ही न बीते। जा, जा। हम अउबे न करब। तोहरे बिना हमार सब चल जाए काम, हम सब बेच के, जा। हमरो चल जाए। जा। अरे, अब तो भैया, अबे तक मार, मार, तुकतुका रहू जौन आटे, बस चली जा, चली जा। अबे घंटा लगाया, ये पियास लागत है, लागत है, ससुरारी में नसीब होए पानी हमका। आवत ही चिल्लात हा, बरबरात हा जौन। उहे कामे करे है, उनका तोका बरबराब ना, तोका वहीं। बैगिया को रख लेते, हमका बैठे जगह हियाँ कम बा। लाद के धरे आ, अंडे चल घूमे ना, पहले रहा। ले, धाई ले। पैसा सबके तोहार हाँ, मजा। ऐसे कुछ खर्चा बर्चा दे दे, बियाह हम जानता है, नेक नेक लगबे करता। पैसा कौड़ी झंझट छोड़ा, तू जा, आप वहीं मांगो, जहाँ जात क्या है। अच्छा, चला। वहीं सब खर्चा चले, घबरात कहीं बाटी। तो साला ससुरारी काहे को रास्ता आटे, साले पानी तरस गया, एक घूंट पानी का तो नलका नहीं मिलत रास्ता में। चला वहीं घरा पानी पिया। अच्छा, नैहरे सफर ऐसन कट गया, पता ना चला कितनी जल्दी आई गए। घबरा जी, नबके धोखा खवाई थी हम। तो का हो गया? का तही? हाँ। नलको दिखाइए, पनिया पीली का? अरे चलते हैं भाई, भौजी खुदे पनिया देंगे, जैसे लगता उनका पनिया ना मिले। पहुँचे गया है, चला थी मैं। हाँ, चला। तो दिखाता हूँ मैं। चला, जनकपुर में आगमन होई तो है। होती गबे भाषा, तू कहबे तबे। देखे, एक लात लहाई दे है। पछाड़ ना सकत गया का, बिना टंगिया फैलाए उतरबे। तू जान बूझ के फैलाया टंगिया। भले पड़ गई। चला। क्या दिखाता ना, ना कहाँ गई माई हरे। किसो सर आज? के है भैया? अरे नंदोई तू, नमस्ते नंदोई। अरे, अरे, नमस्ते, नमस्ते। और सरहा मस्ती है, हाँ? दीदी हरे में कैसे हैं? दीदी हरे? हाँ। दीदी हरे कैसे ना है? तोहरे दीदी खुदे आगमन बाटी। नमस्ते भाभी। नमस्ते। आओ थोड़ा जीजा बहरो बैठा तो। चला। चला। अरे रुको जीजा, रुको, रुको, बिछा दी रच के हलबुलान हा। अरे बिछावा भैया। जानी कितनी हलबुली लाग बा। भर के दे यार, 40 किलो में देखा जी, कहुआ कटा जात बा, तो का करे के? ले बैठा। अरे राम। क्या गर्दन उधर वैसे लागत आ रही ना आगे बा। अरे इतना भारी है। मारे बाटी करे रे दवाई की ना। और भाभी? और बढ़िया है। बढ़िया है? हाँ, हाँ, सब ठीक ठाक है। अपन बतावा। ठीक है, कहा तही। हाँ। तू दू जने बतला, हम आवत ही रच के। हाँ, हाँ, जा, जा, जा। अभी आना वही कहती है। सुन ले जीजा। हाँ। जब आवत है तो का करे इनका लिया आवत है? अरे हम इनका कहाँ लिया आए थे, हमका खुदे लिया आवत ही। ना कुछ बोले मिले, ना बतलाए मिले, जब देखा तब लिया आवत है। अरे तोहका बोले बतलाए लाग है, जान रतिये दिने एकदम मारे हमका पाका कइ दिहे है। बाटी हमहू के हमरे माई का। हमार नंदिया? और का हम तोहका कहत ही का? अरे, ई बहुत गुण के है, ई बरे बहुत रंज लागत, लेकिन का करबे के, ई बे तू पीछो लिया चला, चला हमका चबइहें। तो हम लियाए के आए, के लियाए के आए बाटे, तो ओकर का दाम बताए कि जान ले कि एकदम दिमाग खराब कर दिया। जब तक ये आई ना जाती, महीना में तीन दाएं और क्यों आवत नहीं घरे। क्यों ना आए उते, लेकिन उतने छूटो दे है तू ना। छूट हम ना दे, जे सेवा तू सब नहीं करत बाटू। अरे, जे सेवा करते हो काम जानते ही, लेकिन सब बात छोड़ो जीजा, ई बेगवा में का बाटे? आए कपड़ा लत्ता भर के यहाँ बियाह करे। बियाह में बहुत जौन है, कइयो दिन बाटे, फाट परी न बहिन। हाँ, तो इहे ना के करे धरे, इनके बिना का होई भाई, मलकिन यही तोरे घरे का। हाँ, और का होई, करिहें, हमहू चबइहें। लात फान के चली आए, ठीक है भैया, लेकिन अब इनके जान ला कि हमरे खेत जाए के जरूरत ना है। जब इन अघा जी एकदम उबिया जी, तब लिया जा। ऐसे जिन कहा जीजा। अच्छा भाभी। हाँ। हमका अम्मा बाबू का तो देखान ना, कहाँ गए? वो सब नहाए गा हैं। नहाए गा, हाँ? हाँ, तोसे बताइन ना का? हमसे तो एको चर्चा ना करे, नहीं फोनो करे रही, कहीं बिटिया चली आओ, बियाह नजदीक आई गया है, करऊ धरे के बा। नहीं, सब नहाए धोए चला गए हैं कि। एक काम करा सर, हम कहते ही। हाँ। हमका अनुमति दे, हमका जाए दे, अब इनका तू अपन जो नाटे लग रखा, हम जाते हैं। अरे जीजा, तोसे हाथ जोड़ते ही, तोका रहाई कोई रहा, लेकिन इनका लिया जा। अरे, तो जब ये अपने मर्जी से आए बाटी, अब इनका जा, वो हमारे किए नाने बस, उनका एक बात बताई, तू बता दे दीदी, जब तोहार माई बाप आई हैं, तू रहू, बस अब ही जीजन का लिया जा। इनका? हाँ। इनका जरूरत ना है भैया, हम हाथ जोड़त ही। अच्छा ही बतावा, कहाँ गए सड़वन? सड़वन जीजा हमरे किए ना, राती में आवत हैं, दिन में ना आवत हैं। अरे हम, वो मतलब तोरे मालिक है, सार, सार। अरे बाप। हमरे भैया रे, तू सार कहा था, हैं? अरे सार काहे मुँह ना निकल जवा? हाँ, तो सार काहे होता, हम काहे बरे तोका कही था? काहिन करे हाँ। कहा था जीजा, सबका तो घूमे टहरे गए हैं। बोला कर हमरा ऐसा है? हाँ, हाँ। अब तू हमका ना जाए। ये बरे देखत गया तोहरे दुआरे हम ससुरारी में बेइज्जत कीन जात बाटिन के सामने चढ़ के लड़त यहाँ हमारे घरे कैसे हमको छोड़त हम आउब चबाए लेंगे, इनका लिया जा, जैसे लेके आओ, वैसे लेके चला जा। ए इनका हम लिया जाने जा। ज्यादा बोला ना ठीक है। अबे तोहार राज ना चलता है, अबे हमार महतारी बाप जियत है। जब तोहार महतारी आई है ना, तबे रहू आई तू। हाँ। अरे तो का हुआ, दो चार 10 दिन नहाए गा, नहाए गा, एक दो दिन में लौटी है, हमका फोन करन, तबे अम्मा कहबे भाई बिटिया चली आऊ जरूर से जरूर, नाहीं तो जो ना। देखा इतना झूठ बोलती, अबे तक पूछे कहीं फोन नाहीं करे ना बही, कहीं देखा बकुरती भी आई। अरे झूठीन चोटीन सब कुछ ही आई जान ले। हम जात ही रहे। का कहा? अरे तू सब चीज या झूठिन या चोटिन हमारे पर्स उर्स खाली रहत, जब देखा तब हेरतिन रहत। हम ही चली जाते जीजा, उनका लिया जाने, हम ही उठ चली जाते कतो गाँव में। का कहत या? हम जाब अब ना, ये चाहे जा, चाहे रहा। एक दाँय और कहत ही, देख ले, अब इहो तो हालात न लागे, अगर तोका चलाई खोज चला, ना फिर तो हम जाते ही भैया, सीधी बात ये है। तो हमरे अम्मा बाबू आ जाइए तो हमका पहुँचा देबे। ये देख ले, एक ठे नौकर समझ लिए हैं, जब देखा तब, जब देखा तब। अब तो का होई है, जौन दिन दुल्हन देखा जात हूँ, का पक्की पीरित भोज के दिन। अरे नाही, जौन दिन बरती जाए, वो दिन आवे दे है। सुन लेकिन ला भाभी, जैसे तू हमरा साथे करती है ना, ऐसे तोहरो भाई भौजाई हो, तोहरा साथे वो करी है, ठीक है? अरे। और रही बात अम्मा बाबू के ना, अम्मा बाबू आई है तो हम तो होबे करब। तोहरी के हम करबो ना, हाँ, समझू? ये हम कहा जात रहे। वो तो दिखाते बा, तू कैसे करत होबू नैहरे में। जीजा, फिर घरे जाबे तू? आ जा भैया। फिर आवा, चला, फिर हमहू चलते गाँव में। हाँ, तू चाहे जहाँ जा, हम तो जाते हैं, हम चलते ही, लेकिन हम जाना दिन मार रहे, उस दिन हमका पहुँचा दे। लिया जा। अरे, लिया जाए, तू तो अपन जो छोड़ा तीन बाटू, हम कैसे सोचे छुट्टी मिला है। अब हमारे अम्मा आई है, तब तो आओ। आ, सुना? हाँ। एक काम, तू ना दे, अब तू तू ही ले चला गाड़िया ताए। हम ही ले जाब गाड़िया ताए, बतावत क्या है। चला। अब चो मार के लाइक बैठा, चला, चलिए सर। हाँ, हाँ, चला, अरे, पिए पानी ना पिए, भुलवा दे, लेकिन तोहका देख ली तो पियसिया हेरा गया था। हाँ, चला, काहे ना हेरा जाए तहार पियसिया। अरे, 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 जीजा, केस कहाँ? केस कहाँ? तोहरे घरे घरे तोहे पता ही नहीं। पता का यार, वही लाइट खराब होइ गई रही ना, वही घर है बनवाए। तो चला ठीक है भाई, अब एक काम करा, हमका अनुमति दे भाई, यही मिल रहा है, बहुत अच्छी बात है, कम कम मिलते जात के यार। अरे यार, रिश्तेदार हैं, कुछ आज बनाओ ना, उनका खवाओ। हाँ, रोके यार, इनका रोक लेते ही चलते यार, इनका मुर्गा बनवाए। मुर्गा नहीं। भैया, इनका मुर्गा बनाओ, तो मुर्गा लाज बनाओ, खियो। अरे, उहै, उहै दे। नहीं, निहुरा, चा ठीक, चल दे, दे पिटिया अपना, ना ठीक है। नाही जाते मैं कांधरपुर से लाओ ना, बनाओ तो आज रहा ना। बनवत यहाँ। आज रुका, कुछ बनावा जाए, कुछ खावा जाए। भैया, तू सुबह खात जा भाई, हम तो सोचे इन्हें जो छूट जाए, इन्हें रोक ले, इन्हें मुर्गा सुर्गा बना, इनका छेड़ी बनाई दे, है? इससे अच्छा। अरे यार, अब ये फालतू वाली बात करता जीजा यार तू। इनका रोक ले यार भाई, इनका रोक ले ना, तो हम घरे जाब, खूब खुशी रहब। मगर इनका लिया गैस फिर जान ले, हमारे माई आग हुई जी, ये का जान ले। आग हुई जी, तापे बैठ के, ठंडी माहौल हुआ है। तू यार उल्टा बात ना समझा करा बस, कतो मूड़ कतो और रहत है, तू हाँ। सब बात छोड़ा, हमका सबका जाए दे। माई बाबू वहाँ ना आए, अम्मा बाबू, भौजी जौन नुकुर नुकुर करिहैं, का फायदा है? और डायरेक्ट हमका कहबो भई, कहीं जात या, जा चली जा, जब अम्मा अइहैं तोहरे त आऊ। माई बाबू के चक्कर छोड़ा, हम तो वही। अरे यार, तू माई बाबू का होता है, इनका तू रख लेबे त रह पउबे, इनका आदत जानता है, बेपरे है इनका। अरे हमार बहिन है, इनका बेपरे ना है तो का करे, बतावा त हा। अरे भाई, तू अगर इनका रख लेते तो हम तो तोहार भाई जौन कहता तो 100, 200, 400 रुपये दे दी तोका भाई। अब दिया ही दी नहीं। इतना दिन। हाँ तो रहा, रहा, हम जाते हैं। रहबे ना भैया हो, सब बात छोड़ा, हम जाते हैं, 2-3 दिन में माई बाबू आए थे तो आ जा, परेशान जिन हो। ठीक है, जा। तो चाल उहै बा ना, ना हियाँ रह पइहैं, ना हुआँ, ना अपना जीहे, ना हमका जिए देइहैं, हुआँ कराए रही। चलो ठीक है, चलो। खराब कर यहाँ। चलो हो।